हाँ जी। हाँ भैया। तोहरे पापा बिगड़े न तोहरे पिताजी। उन जानी न पाऊंगा हंसी वो था माँ भक्ति में अपने। हाँ, उनके आवे पहले हम तू मार के निकल ली जाई ना। ठीक। और अपने घर तो आया, केउ जानी न पाई। के जान पाई, वो किनारे कही थी, हम रही थी। अब बनाई लीन जाई, कुछ बेच लीन जाई। हाँ? तेलो मसाला हो चाहिए तेलो मसाला हो जाई, एक ही अद्भुत चाही भाई। इहो सही कहा था। देखा। देखा, डुकारत क्या है? क्या है? डुकारत क्या है? ढील करा, ढील करा तनिस बस। हाँ, अरे। नहीं, अरे यार। लागत यहाँ बहुत। लागत तो खूब यहाँ भाई। लागत यहाँ काम भरे मिल जाई। जाती है। काम भरे मिल जाई। समझा? भाई देख, मोरे के बड़वार फंसिया क्या यार? हाँ, लागत है। अरे, अरे, बाप रे बाप। छूट गई यार, छूट गई, छूट गई, छूट गई, रही तो बड़वार भाई। रही यार। हाँ, रही तो बड़वार भैया। बहुत कर रहे हिचान है। छूट गई रही बड़वार। चली भाई, हरे आज मछरी मारत हैं। अब आज इनसे धमकब जरूर, ना दइहें फिर देई। तना भैया। राम राम। राम राम, राम राम। मछरिया हमहू के दे कुछ पाओ। अरे यार, तोहका काहे देब मछरिया भैया? काहे न देबे यार? अरे यार, हम हियाँ हैरान ही, घामे छाए हम न देबे, ढेला मार देब। कैसे ढेला मार देबे सरकार? अरे यार, सरकारी तालाब अरे यार, सरकारी हो जाए, जौन हो यार, मछली चाही, चाही। कैसे चाही यार? चाही यार। नहीं। बहुत तालाब बाटे। नहीं। बहुत तालाब बाटे। तोहरो नवा, सरकारी या। ठीक है, मछली हमका चाही आधी। नहीं, न चाही। कैसे न चाही यार? अरे यार, आधी न चाही। फिर ढेला मार देबे। नहीं, न मारबे। कैसे, कैसे न मार देबे यार? कैसे, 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 कैसे न मार देबे यार? कैसे मार देबे? कैसे न मार देबे यार? हाँ? कैसे न मार देबे यार? कैसे न मार देबे यार? कैसे? कैसे तो कहा था ना मार देबे। अब देबे ना देबे? अब नहीं दे सकी, अब नहीं दे सकी। कैसे ना देबे? अब नहीं दे सकी। बता दिया तो है। देबे यार। मछरी तो बिल्कुल नहीं। कैसे ना देबे यार? हाँ, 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 हाँ। अरे यार भाई, ए, ए, अरे यार, का मारी यार, देख यार। अरे यार, मछली के चक्कर में तू लोग, अरे यार, जान दे दे, अरे यार, भला भाई। अब मारा था मैं जबरदस्ती यार, चला काम खत्म करा, अरे चला, दू, अरे यार, खिले के लिए, दोपहरिया में हम खाए भरे के मुँह दे दे हमारा। हाँ, वो तो दू ठे। अरे यार, एक कौ फगाई दू ठे पाई, अब चला, दे दे ही। तू करा, तू भाई, तू चला, मान, हर बात यहाँ छोड़ देते हैं। तोहार बाबू खिला धर्मात्मा। आज का रहन कहूँ पूजा कहा है ना, हाँ। तो चोराई चलाए से। अरे, हम अब देखा मिले तो बता का। नहीं भैया, हाँ। बताया तो मछरी सब यार काम करा, तो बताओ ब्राह्मण। ना तो है भला, बाबू। हाँ, चलते ही आज बताओ, उनसे बताओ, चलते ही ना। ये तो हर वाला। भगवान भाई। माया के चक्कर में दुनिया ये दीवानी है, हरि भजन करो प्यारे, दो दिन की जिंदगानी है। हरि भजन करो प्यारे, दो दिन की जिंदगानी है। चलिए, इनके बताएं दे बाबू से। अरे भैया प्रेमदास, ओ प्रेमदास। हाँ, बोला, बोला, बोला मानिक चंद, का हाल है? तो बढ़िया है, आप तो प्रेम से, प्रेम लगाए दे हैं प्रभु से, और हुआ तो हाँ बेटवा पर प्रेम लगाए दे हैं मछरी से, तालाब में गा है मछरी मारा है। का कहत है, मछरी मारे जा है? मछरी मारे भैया, वहाँ लड़ाई करे, मछली के चक्कर में भाई तो छोड़ाए के आवत है। एकदम सही बतावत है अरे मानिक। हकीकत अपने आँखी के देख भैया, अबे तू उन्हें पे होई, कहूँ होई। अब बतावा हमरा यार, इतना धर्मात्मा थे, तोहार लइछरी मारत है। अरे चल, अब चल, ऐसी की तैसी में, ये करी मौसी के गुल्फी खियावैं, आ घोड़ा पे दौड़ावैं। कहाँ ग तेरी ऐसी की तैसी में, अरे यह तो खड़ा रह, तेरी मौसी के घोड़ा दौड़ावैं। अरे पूरा नरक कइ दिया। अरे बाप रे, मारे नरक कइ दिया, मारे नरक कइ दिया। कुछ नहीं बाबू, हम कर यही बताओ, तै मछरी मारे गए रहे, हाँ? नहीं बाबू, टहरे गए रहे, कल्लू के रहन, वही देखत रहे। मानिक झूठ बोले नहीं, हम कुछ नहीं, हम वही बैठा रहे। माने झूठ बोलेन है? और का, हम देखत रहे बाबू। बहुत बड़ी फिक्र करेन, माने तोहका मारिउ दीन यार, बहुत हमसे गलती होइ गई है। हम वहीं बैठा अकेल रहे हैं। अब चला बच्चा, अब हम अबहीं मानिक से पूछी थे, इनका बताई थे, इनकी ऐसी तैसी बात। देखे नहीं, हम बैठा रहे। ए बच्चा, हमका विश्वास नहीं होत रहा कि हमार लड़का ऐसा जौन है, मछरी उछरी मारत होई। इतना जबर भक्त हम मछरी मारब। चला, चला, अबहीं मानिक से मिली तो बताई। अब घर जाते हैं। हाँ, घर जा, घर जा, सब सहूर से रहा, बेइज्जती न होइ पावे। ऐसे कि दुनिया में सम्मान से बड़ा इस दुनिया में कुछ बा नहीं। हाँ, हाँ बाबू, हम कहूँ न जाब।